सरवा 10 रुपये पाए रहे, कुछ चट्टे लेके भाग गए यार। अब रपटी सारे कैसे रपटी? जा सारे, जोन ओकर नसीब में लगे खा कर। तेरे इश्क में पागल हो गया अफसाना तेरा रे, तेरे इश्क में पागल हो गया अफसाना तेरा रे, मेरा 10 रुपया लेके भाग गया मेरा बच्चा रे। ओ हो हो, ओ हो। चलो साले लेके भाग गया ना, नसीब सारे रड़ुए जाबा सारे, बियान होए, बच्चन होए, रड़ुए जाबा सारे, हमार पैसे लग गया तू, तो बाल बच्चन होए, बियान होए सारे, रड़ुए जा। का हो, का करत हो? ये मोबाइल देखत रहे। चल तू यार, पियजिया झुरान जात बा, ओकर खुरपियावे के रही। हम चली? अरे तब के चले? अरे हटा, तोरा लाज नाहीं लागत? बाजी देखे काउ कहे, कहे बनिहार ना बियाह शादी में लइ जाए, खेते में काम करावत है। अरे खेतिया बरिया बनी रहे तबे ठीक रहे कुल। अरे तो तू ही जाना निराय द अकेले। नाही, चला निरवाइ ले, नाही थोड़ी दिक्कत होइ जाए। बतावा भाई, हाथे के मेहंदी ना छुटी बाटे, बियाह भाई देरी ना, अब चली, अब हमें खेते में ले जाए चलता। चला आओ, चल खुरपिवाइ ले ना, जाके पीजिए। इतना बताओ, इतना महंग मेकअप वेकअप हम ले आए थे, बा हम करके हो जाब, हम जाब हम। अरे चला फिर से मेकअप हो जाए ना तो। नाही, अब ये कुल रह गया, अब बताओ खेत में ले जाए चलबो? नाही, चला वो खुरपिवाइ ले हो जाए। चला भाई, जब ना मन बा त चला। चला। चला भाई, अब जौन करे के करे, मनई करबे करे। ये जी, ये कुल झुराई के लागत है। चला खुरपिया देख। झुराई जाता है, ऐसे बा हमारा ऐसा लगत रहा का। घसी घसी छोड़ ल पूरा बढ़िया से। भला दो तीन पियाज काट दे हमसे। तो उसे कटेन जाए। कबो पियाज ना खुरपिया रहू का? नहीं, हम नैहर में पियाज ना खुरपिया रहे। बहुत खुरपिया रहे हो तू। देखे रहा का? और का? गरा चुप्पे देखे तो का? वो का, एक खेत हम चली नहीं आए और आज ना हमें तो खेत में जाओ पियाज के। देखत रहे, जोन्हरी गोड़त रहू। अच्छा, ये खटाई पे करवा पियाज नहीं रोगु, चला, हमारे घाम लागे तो हम चला, तो खेतो दिखाई ले, जोन्हरी उन्हरी बोई बे। अब खेत देखे चली? हाँ, चल दिखाई ले। चला, लेकिन पियाज ना ले जाए। चला, चला। चल। चला। दिखाई ले तो खेत। भारी ना जा झुरवा जाबे करे। देखा तो कते कते भाई को। बहुत बड़ी बड़ी। बढ़िया बा। ठीक बा। हाँ? हाँ, ठीक बा। ये देखा, रुई के पात वो तो बा। तो का करी बात है? ये ले चल, तू खोट के सही ना, उन्हें बनाओ, तू खाई हुई है। तू तो हम्मे खटाई मार ले जाबे यार। अरे यार, तोका खटाई के मार डारा, वैसे न बतियात हो। हमार हाथ सही ना, उन्हें ना बनाए हो कबो? हाँ, बनाए था, लेकिन हमार हाथ पिरात है। चला और देखा, ले सुनो, सुनो, देख लेवा जाए तो। चल, सही ना खाता हम। इनका औते मान, इनके भरसाई हो जन जाना या काम करो। देखा ले सुनो कैसे बा। कैसे रहे क्या? अरे देखा, बड़ा बा कि छोट बा। बड़ा मोट मोट देखात। बढ़िया बा ना? सही बा। हाँ? सही बा, लेकिन झुराई के बा, पानी चाहता। तब अब का कहिए, चल जाए आराम करिए? हाँ, चला। चला। चला, कल आज भर दीजिए, कल करे। भरबू तू ही ना आए के। हम ना भरब, आज भरा। अरे लहसुन तोहार भरे हम जाओ। अब वो तू है। अब भरे तू ही न भरे। नैना में नैना मिलावा परदेस में। नैना में नैना मिलेला परदेस मजा धीरे से लइहो। का बताई हम। दुलहिन रहाई बेमार, निरहुआ सुतल रहे। चलते हैं आज मांगे से मिले खत्म नहीं। ए चाची के माई, बाटू केउ? हाँ। सरवा 10 रुपये पाए रहे, कुछ चट्टल लेके भाग गए यार। अब रपटी सारे कैसे रपटी? जा सारे, जोन करने से ना लगे खखत। तेरे इश्क में पागल हो गया अफसाना तेरा रे, तेरे इश्क में पागल हो गया अफसाना तेरा रे। मेरा 10 रुपया लेके भाग गया मेरा बच्चा रे। ओ हो हो, ओ हो। चलो साले लेके भाग गया ना, नसीब सारे रड़ुए जाबा सारे, बियाह न होए, बच्चा न होए, रड़ुए जाबा सारे, हमार पैसे लग जा तू, तो बाल बच्चा न होए, बियाह न होए, सारे रड़ुए जाबा। काका यार, का की गाना वाना सुना दिया। ओए, आवत गावे? हाँ, आवत है। सुनाओ एक ठे, तू सुनाओ एक ठे, हम सुनावत है। बुढ़वा बुढ़िया खाई लई गा रहरिया में। और? ओ काका यार, ऐसे हंसबा त हम कैसे गनवा गाई? ना गाओ कोई ना, सब गाओ, बढ़िया से गाओ, एकदम मस्त सुनाओ। वो गनवा फिर गाई? दूसर सुनाओ कौनो। अच्छा। काका के बहिनी के लियाइ के रहे घुमावे पार्क में। बस। का भा? गाय सही पावत। तू ही ना अच्छा गावा। गाई? हाँ, गावा। कौन गाना गाई बताओ? हिंदी? हाँ, चाहे जौन गाना गावा। कौन गाई? दुनिया हिला दूंगा तेरी चाहत में। एक खटिया हिला ना पाता, दुनिया हिला हो गया तू। दूसर गाना गावा। हाँ, काका, हमार बियाह करा देतन, तोरे काकी बहिन होइन हो। ससुर नहीं, हम खटिये ना हिलाई पाते, तोहार बियाह करा दे। अरे, करा देतन। हिलाई लेबे खटियवा? ना है। तब का करे बियाह करा दी? करा देतन अपने दीदी से। पागल सारे। पगला गया है एकदम। वो ज्यादा सार पगला गया है, एकरे पहले भगा लिया, ज्यादा वो नहीं। तोरे हम माइक उठाई ले। क्या ज्यादा सीखना होगा तो दीदी। करे वे तोरे चाची ना दिखाते हैं आजकल का। का नहीं, यहाँ आइए। आवा, बैठे, आवा। बैठे चाची। का करता अनीस? कुछ ना, गाना गावत है। ना सुनाई तो। सुना काका। एक बार गाना ना सुना तो। नहीं सुनाई है, नहीं सुना। हम तो गाय नहीं पाए। चाची कहत है अपना दीदी बियाह करा, कहत है। का करे कराई? रे? हाँ। उनके दीदी से बियाह करना? हाँ। हाँ, सही है। लेकिन इनकी दीदी बड़ी कहीं बाबा पटक मारे लगी। इनकरे, इनकरे लगी। आओ काका। बोला। चाची ने का कहा चल रही? बोला, अगर बर्बाद हो जाए, ना पढ़े ना लिखे, कैसे ऐसे बोला? मार तू काहे ने का? के कहीं सीखा है, के कहा बियाह कराओगे? काका कहन हो रहा दीदी बियाह कर ले, हम खाली बताइए मत दे। बताइए मत? हाँ। तब का, जब तू ही कहे है तब का? पगला गया बहुत ज्यादा, बहुत सिखत पड़त बा इसमें। पढ़े लिखे ना ज्यादा पगलाना है। मैंने कहा मारा, एक पटक मारा। कहने? ये बियाह करे लायक है? हम मंगलसूत्र हम दवा दिए बस। मंगलसूत्र लेता, कान पकड़ के उठा बैठा। पढ़े, आज के बाद पढ़े जाए। यस कैसे? सही से। सही से उठा। ऐसे उठ जाता है? और कैसे तू ही बढ़ाया, तू ही सिखाया, तू ही भोगा, हम का देखा कैसे करके देखा। सही से उठा। और कैसे उठ जाता है? बहुत ज्यादा है या सुन उठे। तो हमका नहीं हो रहा है कैसे ना? अच्छा, ज्यादा मार के ना लागो जाएगा। ये बहुत बदमाश होई बे। पढ़ाई लिखाई के ना है नहीं का। अरे, गंदी बात सीखा जिन, पढ़ा सा ना, बहुत ही मारा। ए, नहीं कहे रे। आ जाता ना अपने काकी के पहले। तोरे भाई के। हेलो गाइस, नमस्कार, हर हर महादेव। आशा करते हैं आप लोग अच्छे होंगे। तो देखिए गाइस, आज हम लोग का वीडियो बनाए हैं, ये तो मनोरंजन के लिए बनाए हैं। वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है, कोई अपने दिल पे न लें। ये वीडियो सिर्फ आपके मनोरंजन के लिए बनाया गया है, कृपया इसे दिल पे न लें। तो मिलते हैं अगले वीडियो में। हर हर महादेव। हर हर महादेव। आप लोग ऐसे हंसते रहे, हम लोग हंसाते रहेंगे। और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए।